ठंडा ना है। ए मम्मी, मेहरारू इतना निक बा, मनई जने पागल लागत बाटे, उसके काम करे के चाही। अरे हमारी माँ जैसे इंदर परी आई बाटे। देखा कैसे ये सब हमें पहचान से हम इंदर के परी लागत, इतना निक के बाटी, तू हमसे कितना काम करावा। अरे तो परी लागत हो तो खाना ना खाबू? हे भगवान, इतना छोट के मुहारा बा। हे रे, उठ। का यार? चल उठ, हुआँ ईंटे पाथे के बा। हम ना जाबे, इतना तेज धूप बा बाटी, हम ना जाबे। चलबू ना तो काउ खाबू? जा सब्जी लेके आ, वही बनाओ, वही खाओ। पैसवो तो आउ चाहे जेब में। तो ज्यादा कहाँ तू करता, कहाँ हमारी नींद खराब करे चले आ जा। जब जेब में पैसा ना रहे तो कुछ ना है, ठीक है? तो जा अपन काम कर ना। चला कमाबू, दू जने कमाब, 600 रुपया है, ठीक है? हम ना, मैं 1 रुपया ना चाहे। जब पैसा रहे तो खूब अच्छा अच्छा आइटम लाओ तब खाऊ। हम कहत हई, इतना तेज धूप भई बाटे, हम कैसे काम करबे? करिया हो जाबे। हम कहत हई, अगर पैसा ना रहे, भूखा मर जाबू, खाबी दो। तो हम करिया हो जाब ना। तो करिया जाऊ तो और थोड़ा काम है, जब पेटवा में कुछ खाने न जाए, राम राम सत्य हो जाए। कौनो बात नहीं, हम ना जाबे। अपने थोबड़ा बचाए रहू, मर जाबू चले। हाँ। रे का कही तो का उठाई डंडा हम? हाँ? हम कहे ना, हम ना जाबे। चलबे ना तई? कहत हई ना, का डांटा था? हम कहते जबरदस्ती ले चलब गोड़ पकड़ के। नहीं। घिसराई? नहीं। नहीं, चल, नहीं, चल, नहीं, चल, नहीं। चल। दिमाग खराब करा दे, दोपहर में सोए नहीं देते। का करी, जवान महाराज, हमन ससक जाए हम। इतना तेज धूप भई बाटे, हमका दोपहरिया में ईंटा ढोवइया में को काम धाम करब ना जहान, हमें को करब बस। अरे कूदी हो, हम कहत हई, उठ। हम ना घर पे जाना है तो दे दो। उठ जा। ना, हम ना जाना। जल के टाली पहले, टाल ले। हाँ। टाली लेके आवा, ईंटा ढोवा। आज ना इतना खाना देब ना, ऐसे मरबू भूखा। जा पहले ले टाली, उठा ले टाली, लेके आओ जल्दी टाली। इतना तो धूप। लाओ। धूप बाबा, ये लागे ना धूप, जे कुम्हला जाबू। हमसे ना होत है। ना होत का, एकदम रानी बनी हू। हाँ, चल, हम पकड़ा तो लाद, उठा, उठा रख जल्दी। रखो। हम अपने घर करे और नहीं रह जाना कि नहीं? तो का हम कहीं सिखियाई का? हम वही करे लागे धीरे धीरे। लगाओ जल्दी। तखन के तो से बियाह कैली भगवान हमार। तो बियाह के कह रहा करे के? जिन के हो तू? हमें का मालूम रहा, तू तो कहत रहा भट्टा के मालिक है, लेकिन तू मालिक ना होई हम। इतना दोपहरिया में तू लिया क्या होता, सही में बर्दाश्त नाहीं होत बा। चट अरे। नौकरी ना, नौकर नाहीं कह पावत है, भट्ठा नाहीं संभार पावत है। चला देखा, यहू है। हाँ, रखा। भट्ठा ना संभार। ए मम्मी, मेहरारू इतना निक बा, मनई जने पागल लागत बाटे, उसके काम करे के चाही। अरे रखा। हमारी माँ जैसे इंद्र परी आई बाटे। देखा कैसे ये सब हमें पहचान से हम इंद्र के परी लागत, इतना निक के बाटी, तू हमसे कितना काम करावा। अरे तो परी लागत हो तो खाना ना खाबू? अब तू कमाना। हम कमाब त अकेले कमाब, 300 रुपये पाउब, ठीक है? अरे तो का, अच्छा कितना ढोया भाई तू, हाँ? चार ठे ढोए मुंशी, आराम से होए के अतकुआ था राजू। अतकुआई ने, अतकुआई ने, यहाँ भट्ठा बंद बा, सब चालू होइगे, कितना ईंटा निकल के बाटे, तोहरा समझ में नहीं आवत बाटे ये। तब तो मेहरारू अपन ले आके आई, दू जने हमसे काम करब। बड़ी नीक मेहरारू ले आके आई है। मेहरारू माजिन लखा। तू इधर चला। तू का लखा आई है? आई है भट्ठा संभारे के मेहरारू देखे। अरे मोरे माई, जैसे इंदुर के पारी, ऐसे करावत हा, काम खटावत हा, मेहरारू के ऊपर अत्याचार करे, तोरे शर्म नाहीं लागत बा? भट्ठा नाहीं संभार पावत हा, ईटा नाहीं पास पे आवत हा, तू ढोवावत हा। का करी, सोचे दू जने रहब त जल्दी जल्दी हो जाए कमवा थोड़ा। जल्दी जल्दी हो जाए, 4 दिन बियाह के बना, हमका ईटा पथवावत है। हे भगवान। 4 दिन हमें बस बियाह के बाबा दीदी, हमसे कुल काम करावत है। थोड़ा हमार बॉडी कमजोर है, देखत हूँ मलकिन। इनका अपने घरे लिया के चला, और इनका मेहरारू से काम कराई जात है, एकदम चूतिया भा का। मेहरारू काम में कहीं का खाई है मालिक? खाई है ना, अपना अकेले करा ना, नई नवेली लेके आई है, ओका घरे रहे के चाही। इतना बढ़िया बाटे ये सुंदर। अच्छा जा, हमसे डील कर ले, अब जा। डील कर लेही हो। डील कर चला। ओका जिन, ओका जिन, ओका चला छोड़ा, तू अकेले करा। तो पैसो फ्री में देबा का? तो लेकिन कितना ढोया तू? हाँ, तो ये ढोवत है, चार पाँच ईंटे लाद दे, अब ढो ले अब। ढो ले ही हो। तोहरे का कौन सा रात ना आई नहीं? बकवास अब तक क्या था गया ना, अब तक मुझे ढो ले हो। हाँ, तो ढोवा जल्दी, अगर ना मालिक, आप सब जाए, हम सब कर हाँ, तो ढो लिया, अगर संझल ना ढोआ ना, तो पैसा आज कटे तो हाँ सही की। नहीं, पैसा जिन काटा मालिक, हमसे ढो ले, हाँ, ठीक है? चला ठीक बा, ढोवा, ढोवा, हमसे अब देख के आवत ही है। यहाँ फिर आई। हाँ, ठीक बा, जा। ठीक बा। चला ढोवा, ला दे। ला दे जल्दी, जल्दी। हमका सब देखत है, कहतन, "कितनी निक मेहरारू, कितनी निक मेहरारू, एके तू ही हमार कदर नाइन बस कर दू, अरे तो काम करवावा, हमका करिया करवावा।" अरे तो हम कब कहे तू करिया हम ना? अपने घर एको काम नाहीं करे रही है, तो कि खाना नाहीं बनाए रहे, बस तोहसे प्यार कइके हम आग फांसी गई, ईंटा ढोवत है। तो हम और कहते बहुत नहीं कहूँ, हम और जब तक प्यार रहा तब तक जानू हमरे लगे भट्ठा बाटइ, बकरी बाटइ, हे बाटइ, वो बाटइ, आए कि यहाँ देखत बाटी तू भट्ठा पे ईटा पाथत, हम चाहनी मालिक बाटा। अरे त करे के पड़ा जानू, समझा करा तू। अरे जानू, जानू जिन करे ना, धूप बाटइ। धूप बात हम बाटी ना, मैं पप्पी ले ले, सही हो जाए तोहार चेहरा। अरे हम कहा थे, ला अच्छा मोला दुआ लेते ही बस। अब जा, जा कर रखा बा, जा। हम ना जाबे, उठावा। हम ना। अरे चली जा। हम ना जाबे, कह दिए ना। हम तो कहा जाए, बड़का वो आइटम बम बुलाऊ। हम खाबे नहीं करबे, तू ले जा, हम ना जाबे। तब काऊ खाबू? हम कुछ ना खाबे। गोबर खाबू? नहीं। काऊ खाए ही, हमरे समझ में ना आवत बा। तू एक ले जा, नहीं तो हमारा दिमाग जिन खराब कर, जा लेके। अरे तू ना मेहरारू के चक्कर में ऊपरा चढ़ा दे, भर जा। हाँ, मारी नहीं होता काहे ना, ये बता दिया आवा की है, मारी नहीं आवा। चला आवा। हम ना आओ। अबू। अरे धूप में बैठी रह, जा तो देखी तो का कितना काम करवावे, जा ना। अब एकर ऊपर रख, रख बा। हम नहीं रखब, तू रख, हम भरबे बस, जा। भरबू? चला, उन्हन रख, तोका चढ़ा देहन तो फूली हऊ। आवा। हम ना करबै हो। अब तक कबाड़ ना कहे हो तूने, तब लग कितना काम भाव होत। हम ना जाबै, हम ना करबै हो। बड़ी नकलची मेहरारू बा, कस नकल करता हूँ। हम ना जाबै। कला ना करावा। हम ना करबै, ना करबै। ना चलबू? हम ना करबै, काहे हम ना करबै, ना करबै, ना करबै, हम काम ना चल ला, जिन मैं पकड़ घेराव सही हो जाओ, उठ। हम ना जाबै, हम ना जाबै। ना चलबू? नहीं। ना चलबू? नहीं, नहीं। अच्छा ठीक बा, जा। चाहे रानी हमार, जा सोवा, जा। जा सोवा। हमसे बहुत काम करावा था, जा सोवा। जाब अपने। जा सोवा, तो कुम्हिलाए गयो, जा। तोहार मेकअप उतरा, जा। जा, हम रख लेब। जा। हम सही में जाते हैं। हाँ, जा। जा, तू हम रख लेब। जा। हे भगवान, काउ कही, मेहरारू के चक्कर में मऊ पड़ के, ईंटे ढोए भट्ठा पे, काउ, काउ नाई करता है करे चक्कर में।